के है भैया? अरे काका, हम सब यही मनई, यही का, हम सब शैतान है। का बा, हमरे भैंसो को लगा कर दे यार। क्यों रे? अरे पतोह, तू का करबू भैंसिया? बेटवा हो। का भा अम्मी? गाँव में ज्यादा जिन घूमा करा बेटवा, नाहीं तोका सब नजर लगाए देइहैं, ठीक है? अम्मी, हम तो ये टिकवा लगाए हैं, कैसे अब नजरिया हमका लागे, बतावा? नजरिया लग जाए बेटवा, गाँव में ज्यादा जिन घूमा करा। ठीक है अम्मी। ए अम्मी। का हुआ है? कहत है, अगर बाबू अइहें तो हमका 10 रुपये देवा देबू? हाँ, ठीक है। हाँ, हम जाबै आमापुर बजरिया में चाउमीन खाए। क्यों रे? चलो ठीक है, बाबू आवत है तब तोका देवाई, ठीक है? कहाँ का बाटेन बाबू? आए बेटवा, का हम कतौ बाजार जा। हमारे भूखा लगा है, सुबह खाना ना खाए, हमका चाउमीन खाए का है। चला ठीक है बेटवा, तहार बाबू आवत होइहैं, कतौ गा होइहैं, तोका चाउमीनिया हम जाए लइ ले हाँ खरीद। और 1 रुपये देवा दे, लॉलीपॉप लेबै। क्यों रे? चाउमीन खाबे, लॉलीपॉप खाबे? हाँ, अगर चाउमीन खात खात तीत लगत, लॉलीपॉप चोहक लेबै। सही कहा था बेटवा, चला ठीक है, तुम लोग चले, अभी आज दुलारे बेटवा हमार आवे दे बाबू, तब तोका पैसे देवाई देते हैं, हाँ? ठीक है। ठीक है बेटवा, तहार बार बांध दे, अब तू जा खेल आवा, हम जाई तनी बर्तन धो लिया। हम खेले न जाबे, हाँ। हमार पेट पियाता, चलते हैं। क्यों रे? अच्छा ठीक है, हम जाते हैं ना बर्तन धोए। सुंदर हम बानी, केकरा ले काम बानी। क्यों रे? पूरा पटीदारी में नंबर 1 बानी। का करी ससुरा बहरवा बलम जी, का करी ससुरा बहरवा बलम जी। केहू के रोब ना सहाला, बाबू हमर दुबई कमाला। केहू के रोब ना सहाला, बाबू हमर दुबई कमाला। ई बुजरी मसवा काटत है दिनौ की। क्यों रे? अरे, कुछ ना बाबू, बाबू आइ गे, बाबू आइ गे। सारे देखा। अम्मी, अम्मी, बाबू आइ गे, हमका देवावा। एक साल पर का अपने अम्मी को बुला लिया था? तो हम कहे जे अम्मी को बुला लिया? अम्मी बताइहैं। का बताइहैं अम्मी? एक पैसा दे देते थे। पैसा कहाँ देखत यहाँ, एको पैसा हइये ना जेबा में, कहत क्या पैसा क्यों रे? पैसा दे दिया। पैसा नहीं बाटे। अच्छा, ना ये कहत है ना बाटे। दे देता ना भाई, इनसे मांगे ना हो ना दिन, तोसे मांगे तो तू ना देता है। अब कहाँ दे दी ससुर, कहत है ना बाटे, ना बाटे। जा ये दे, जे काम घूमे जा, एक जाते पठाई हैं दिया। फिर, जाते हैं फिर हम। क्यों रे? हाँ, जा, जा, तू जा। अरे, एक ही लड़का खातिर पैसा ना निकलता है, 10 रुपये थोड़े। अपने ही मुड़वा पे मुताई ले, तुरंत ठीक ही रहा। मुतावा ही मुड़वा पे अपने। इतना मुड़े चढ़ाई गया लड़किया के। तो का करे, हमरे एक ही बेटवा ही आए। नहीं, चार छठ हुआ ले, जा पानी, जा पानी पियास लगी है, बहुत दिमाग खराब है। 10 रुपये ऐसे मतलब नहीं है। जा पानी लेके आओ एक लोटा, पानी लेके आओ, बताई। छिनारी के चारों ओर घूमत घूमत चौराहा पे कतौ न काम मिलत बा, न धंधा मिलत बा। दुआरे वा हाय पैसे, हाय पैसे, इन्हों के पैसे चाही, शौक सिंगार चाही, उनकी बेटो के चाही। अरे लइके बेरे पनिया का करे लागे ते घर में चली गए तो। क्यों रे? प्यास लगी है, देखा था। अनाला। ए, कहत ही? सोचत ही, एक ही व्यापार कइ लेई। केथा करे? हमरे माई के जनते ही यहाँ। हाँ, हाँ, जानत है, जानत है, जानत है। तोरे माई के भैंसे के व्यापार करे है ने। क्यों रे? तो माई करे के बाटे ना भैंसे के व्यापार। तो करे बा, भैंसी के व्यापार कर ले, मने दूध है, माठा है, दूध का निकाले, बेचे, उससे पैसा मिले, फायदा होए। भैंसा के व्यापार करे जाते हैं, चार ठे मने जोने दूर जाई, सब मारे हमार बेइज्जती कराई। तो हर मेहररुआ तो भैंसा के व्यापार करे बाटे, भैंसा दिया जाए। चार ठे मने लेके आवे, भैंस दिखावे। हम तो कोनो जाब गाँव में। करे के तो का, तो भैंसी के व्यापार कर ले, मने दूध माठा सब लड़कियों ने पीही कहीं, अपने से एक दही लागे, ये सब व्यापार किन जात पागल हो। तू है पागल, तोका कुछ पता ना है बा। अरे का नहीं पता बा, कितना फायदा पा जाऊ भैंसों में बतावा। भैंसा में इतना फायदा है ना, ओमे इतना कमाई आई ना, तू अबे जनता नाहीं। हमरे माई बहुत बड़ी बड़ी बिल्डिंग बना ले हैं, भैंसा के व्यापार करके, समझा? क्यों रे? तू कैसे रे, भैंसा में फायदा कैसे बाटे? देखा, हाँ। पहले भैंसा खरीद के लियावा, हाँ। बच्चे रहा है, हाँ। बच्चा एकदम भैंसा बनाए दे, मतलब एकदम तगड़ बनाए दे, हाँ। हाँ, हाँ। तो ओकरे बाद ओका बेच डावा 40, 50, 60 हजार के, 10 हजार के लई आवा, हाँ। 50-60 हजार के बेच डावा। हाँ, जब तोरे की ना हो जाए मोड़ की मस्त हाथ की ना आए, बढ़िया रुपया मिले। सही कहा थे, तो सही कहा थे, सही दिमाग दे, अब वहीं तो सही दिमाग बताया हमका। तोर माई वो लेकिन पागल, यही सब भैंसा के व्यापार करे हैं तब। पागल यहाँ हमार माई देख लेबा ना, गाँव भरे में उनका टक्कर केहू लई नाहीं पावा। क्यों रे? तबे पैसो देते न, होका मोका इसे घटे बढ़े जाए थे, तो पैसा निकलत ना आई। ज्यादा बखाना जिन करेगा, तबे तुम्हारा गुस्सा ही लागत है। बोला हमरे माई को। ये कुल बतिये ही है, तबे तुम्हारा गुस्सा लागत है। एक पैसे दे जनती ना है तोहर मावा। कैसे नाहीं दे जनतिन? हाँ। दिहिन नाहीं का तोहका? बढ़िया है। वही ताना मारत है का तई? कबो 1000, 2000 होका मोका दइन दिहिन दिक्की बीमारी, तू ही ताना मारबे हमका तई? तो कैसे कहा नाहीं दे दिन हमार माई? पैसो वैसो धरे है, भैंसो के धंधवा करे खातिर? धरे तो नाहीं, यही चलते ही जौन आपन गहना गुरिया बा ना, चलते ही वही गहने रख दे या बेच ही डावे। क्यों रे? पैसा दे नहीं तब करी। हाँ, ठीक है, ठीक है, जे वही सोनार बाटे जौन चौराहा से जे वही चीज धई दे और लिखवाए पढ़वाए पर्ची में धई दे, आ जाए अपन धंधा पानी कर। चलो, ठीक है। हाँ, जा। जाती हैं। हाँ, जा। जा, अब चलते रहे, सिमो आराम करब, बहुत दौड़ धूप बाटी साला। आओ जल्दी जल्दी बढ़ जाओ, ऐसे ही व्यापार सुना करे। पहले चलत तो बाटा, हाँ। लेकिन ना ज्यादा रेट जिन चढ़ाए रहा। क्यों रे? 15,000 के कुल गहना बिकान। ठीक है ना? हाँ, ठीक है, चल। ये या भैंस हो रे? हाँ, ये भैंस है। देखा था कितना शौकीन भैंस है। हाँ, शौकीन तो बा, बढ़िया तो बा भैंस बा। फिर बुलाओ इनका, मालिक मुख्तियार बुलाओ। बैगन। काका हो, ए काका। के है भैया? अरे काका, हम सब यही मनई यही का, हम सब शैतान है ये। का अब हमरे भैंसो को लगा कर दे यार? क्यों रे? अरे पतोह, तू का करबू भैंसिया? अरे भैंसे के व्यापार करवइया है भाई, तू ऐसे पूछा था, जैसे लागत नहीं बात सुनत है यार, ऐसे बोलत है। अरे राजू, तुहू से का बताई, असिल में का भैंसवा ना, थोड़ा यार हम जियाए ही, थोड़ा 200-400 रुपये रोज कमाई थी, जानते हैं? अच्छा, अच्छा, हाँ, लेके आवत होही गौना वाले ना। हाँ, हाँ, हाँ। तब भाई 200-400 कमाई थी, दवाइयाँ बनाए रहे, लेकिन यार अगर भैया परते में अगर दई देबे, अगर माल पानी तगड़ा, तो दई देब। काका, एक काम करो, तो पहले सुरती खा। सुरती? पहले सुरती खा। चला, खाई लेते ही, कौनो बात ना है। ओ, कहत ही? कहा लेबे? हाँ, यही तुम्हारा आई नहीं, यही कहत ही। तो देखा भैया, पहले देखा, पहले बात सुनो, माल हमारा है, हमारी क्यों रे? हमारी पहले तब देख आइए। भाई, तू बतावा, तोहार माल है, तू भाई, हम बतावा। देखा, पिया, पिया एकदम टंच की नहीं जाने। माल चला कितना कम, 2500 रुपये। भाई साहब, हमार मेहरारू हमका रास्ता में ये बताए से कि जौन उन बताई ही, ओकर आधे दाम क्यों रे? बताया। भाई साहब, 5000 मांगा था, भाई साहब, हम कहते हैं, 10,000, 10,000 हम देता है। अरे भाई, तो हाँ, मेहरारू कहे जवन है, अगर वो पूरा बतावे तो आधा बताए, ई का हुआ जो रहा है, हमारे इतने में ना पड़ पाए ना। तो हमार मेहरारू हमका ये रास्ता में सिखाए ना आवत की। कहो पतो? क्यों रे? दे दिया, दे, दे दे, सेठ है यार, तू काका, और दे दे, 8000 रुपये ले दे दे। अरे यार, बात ये सही है, लेकिन अब का बताई, अब मालकिनो से पूछे के पड़े। अरे मालकिन न कहे न खाना खा दे, मालकिन करे तू है कि तू, वो तो होने तारे, हम बतावत है, अरे, तोहार बतिया सही है, हम तोहार बात मानते ही, लेकिन राजू अब जानते हैं, वही चारा पानी हर एक चीज वही करते हैं, चोनी चोकर। ना, सही बात है भाई, एक बार पूछ ले तो का पूछा पूछ ले? हाँ, पूछ ले, जा पूछिए अब। पट गया जानते हैं, हम जानते हैं, पट गया है। लेकिन ये है, 8000 कहा थे, हाँ? हाँ। लेकिन ये है, 13-14 तक देवा दे। 13-14, अरे रे। अरे, 22,500 के माल आए, कम से कम 14,500 तो भाई लगबे करे। अरे काका, 10,000 लइ लेता बा। 10,000 ना और 10,000, 14,500। अगर माल अगर बेचबो करबू, तो जैसे 14,500 के लइ जाता हूँ, 40-45,000 बेचतू ना। अरे काका, जानता बहुत गरीब मनई यही, कहाँ से पाउब इतना? अरे गरीब मनई होतू तो भैंस लेतू, गाय लेतू, बकरी लेतू, भैंसा कहाँ ले जातू? व्यापार करबू, हम जानता ही, ठीक है? एक काम करा, 14,500 दा, तो का मलकिन जाई पूछे, दे दे यहीं से। जा, 10,000 रुपये ले आओ, दे, धरे हो जहाँ से, दे निकाल, दे, 10,000 दे दे, 10,000 दे दे काका, जाए दे, जाए दे, हम से बहुत बड़ा कैश देबा कि भेजी स्कैनर? स्कैनर, स्कैनर लावा हम। हाँ, हाँ, मार देते हैं। स्कैनर? हाँ, हाँ, जरा नंबर मार दा, हमरे नंबर मार दा। नंबर मार दा, लिखा। 8285। 8285। 8690। 8690। 302। 302। हाँ, बस। मार दा, 14,500। देखा हे। हाँ, बस, बस, बस। ए, हाँ, होई, ट्रांसफर होई। चला, ठीक है। ठीक है ना? एक काम करा, अब्बे लइ जाबा कि डाला वाला लइ जाबा, तब लइ जाबा? अरे काका, बाद में लइ जाबा। चला, ठीक है, चल, डाल लेता है, चल। हाँ, चल। डाला लइ जाब, काहे से कि भाई, भैंसे आए, जहाँ पगहा खोले, तहाँ बम के एकदम सीधे ही जाए। चला, ठीक है। हाँ। अब जब मन कहे तब लइ जाते हैं, अब एक काम कोई रोड ना डालो। हाँ। ठीक? जा। नहीं, अब ना किया, जा, जा, जा। चल, डाला लेके चल। पैसा पहुँच गया बस।